का कहबे फिर? का कहब, कहब हाथ जोड़ के, हे भगवान, हमार पत्नी जहाँ कहीं भी गए होए, लौट के ना आवे। तो भैया रे, आप सब देखत हुइहें, बहुत परिश्रम करे के बाद हम माता रानी के दरबार में आइ गया ही, मतलब श्री माँ चंडिका देवी धाम। ये का करत बाटे? देखात ना, टमाटर तोड़त ही। ये टमाटर तोड़े बस, हाँ? तो का करी और? मेला ना जाए के बा आज? कहाँ के मेला या? चंदिकन के। तो का करे हुआँ जाबे हम? मेला देखा, वैसे दर्शन करा, वैसे दुरदुरिया चबाए के बा। अच्छा, तो हमार कौन काम है ओमा? तू ना चबाबे का? हमहू के चबाए के पड़े? और का? हाँ, इहो दशा है। अब पैसा वैसा लेहे चले आ। पैसवा ही ना आए बा, 100 रुपया हइये आए बस। 100 रुपया में का होबे करे? मान ले हम दुरदुरिया के सामान उमान ले लेब अपने पैसा के, मगर टिकिया समोसा तो तोरे पैसा के खाब हम। जब देखा टिकिया चाउमीन, जौन टिकिया चाउमीन से मुँह है ना, यही देवलिया में लड़ाई होइए गोलगप्पा, उहे खाई लियो। अच्छा, ज्यादा जिन बोला, ठीक बा? हाँ, कब ना बोली, बतावत जा। अच्छा, मेलवा में हेराइ जाब तो हेरबे हमका? मेलवा में हेराइ जाबू तो सबसे पहिले जौन आटे उ प्रार्थना करबे। सही में? और का? का कहबे फिर? का कहब, कहब हाथ जोड़ के, हे भगवान, हमार पत्नी जहाँ कहीं भी गए होए, लौट के ना आवे। ई कौनो प्रार्थना है? आए भैया, ऐसे तू जीव हमार खाए यहाँ, कम से कम हेराइ जाबू, लौट के ना आबू, तो हम बचत में तो रहब। हम जाबे ना करब मेलवा, इहो जान ल्या फिर। तब तो बढ़िया है। मगर जाए के बाद, हम जाब और दर्शन करे के जाए के बा। दर्शन करे जाए के बाद नहाए धोए ले, तैयार होइ जा, पैदल पैदल निकलू, नहीं तो कहाँ साइकिल से निकली। पैदल कैसे जाबे उतनी दूर? कैसे जाए जात, ऐसे ऐसे गोड़ चलावत रहा, ऐसे पहुँच जाबू। नहीं, हमका तू लिया चलबे बस, हम कुछ ना जानी। हाँ, तो टमाटर तोड़े ही, चला एके बढ़िया बनावा, कुछ खाए ली तो चली फिर। खाए के दर्शन ना करा जात? अच्छा, खाऊ के ना जाए क्या? हाँ, हाँ। एका मतलब तू प्लानिंग पहले से करे हा। कौन प्लानिंग जानती है? केथा का? हियाँ से खाए के ना गए रहब, हुआँ पहुँचब, बढ़िया टिकिया के दुकान देखब, चार पाँच पत्ता खाब घपा घपा। बहुत समझदार बाटे मगर। समझदार नहीं, तू आ यहाँ बतावे तो का भाई खवाई हम टिकिया। कैसे ना खोबे, चलो तुम बताई तो का। हाँ, चला। अच्छा, एक बात बतावा। काव? मेलवा में काने काने झुमका, चूड़ी उड़ी यारे खरीदबे? कहा तही पैसा ना, ना 100 रुपया बा। एक तो का बात कही? कहा। मुझे तो अपनों ने लूटा। हाँ। गैरों में कहाँ दम था। हाँ। मेरी कश्ती वहाँ डूबी, जहाँ पानी ही कम था। पागल यार। केथा का है? तुम्हें किसी ने नहीं लूटा, तुम्हारी अक्ल में ही नहीं दम था। तुम्हें किसी ने नहीं लूटा, तुम्हारी अक्ल में दम नहीं था। तुम अपनी किश्ती ही लेकर वहाँ क्यों गई, जहाँ पानी कम था? ज्यादा बोलबे ना, इन्हें खून दे तो कहियो जान ले। हाँ। का खून देबू? तू आया बड़की शायरबाज बनावे, हमका तो जनतू नहीं। समझू, ऐसे नहीं हम हियाँ खड़ा रहित। ए सूरज भाई, रुका। का भा भाई? कहाँ जाता है हेमू? कहाँ जात का भाई यार, तनी कौनो में निकला, टोक देबे सब जने। अरे यार, हम सुने झगड़ा होत रही यार तोर सब ओकरा। कहाँ झगड़ा होत रही? अरे यार, लैटरिंग करे हम सुबह जात रहे तो होत रही। लैटरिंगिया करे जात रहे यार, तुसे तनी के कहत है ना, उहे आग लाग गए, खर डाले अउबिया, पानी डाले ना अउबिया। नाही जात रहे, सुनात रहन तेज तेज यार, हम कहे तू मार खाता। मार नहीं, सब खात ही, बात करत है उहे सब केहू यार। मतलब हम सुबह बाहिर रही हैं? अब चाहे बाहिर होवा, चाहे जवन होवा, हमसे का मतलब है? अच्छे बताओ, केथा बिना होत रही झगड़वा? केथा बिना का यार, सुबेरे सुबेरे कहत यहाँ चला, हमका दर्शन करावे लिया चला। हाँ, तो ये तो अच्छी बात ही है यार। अरे अच्छी बात तो बा यार, लेकिन अब यार पैसा जेबी में है नहीं, 100 रुपया बा। अच्छा, फिर हमहू सबका लिया चलबे? अच्छा, मतलब 100 रुपया मोनहे के नहीं लिया जाए पावत है, तुहूँ के लिया चला। अरे पैसो हम सब खर्चा कर दे। हाँ, तो फिर 500 रुपया लावा, लिया चला। हाँ, चला वहीं देब, जब लिया चलबे तो। ए यार, पता नहीं का। भाई, हमरे लगे पैसे वैसे ना, हम ना जा। हाँ, चाहे जा, चाहे ना, जाते ना। हाँ, चला हो। तो आज नहीं का करती हैं, आउबो कि नाहीं? चला खोज, चला नहीं रहा जा, समझो कि नाहीं? दिमाग खराब कई के रखे हैं। का भा? का करत यह इतनी देर? तैयार ना होई? तैयार तो होत ही है तू सुबेरवा से, बैठा जल्दी। बैठा तही। तउआ देता बाटन जैसे लागत बा। का लागत है? चल तही ना। हाँ तो बैठ ले बस। चला। तो भैया रे, आप सब देखत हुइहें, बहुत परिश्रम करे के बाद हम माता रानी के दरबार में आइ गया ही, मतलब श्री माँ चंडिका देवी धाम सणवा चंडिका में आइ गए। ओकरे बाद हियाँ दुरदुरिया के सारा सिस्टम बन गया है, ओकरे बाद पूजा होती है। तो भैया हरे, दुरदुरिया चबाए हमहू बैठे रहे, हमें बहुत ज़्यादा कुछ बोल ना सकत रहे है, ए बरे की पूजा होत समय बोला ना जात। और बाकी जौन आटे आप सब देखत हुइहें कि पीछे बहुत ज़्यादा चिल्ल पाँव के आवाज़ रहिस हे कि जौने से कि आप सबका सही आवाज़ ना आवत, सुनाए ना देत, ई भी ना पीछे से फिर से बोले ही बैकग्राउंड से आवाज़। और ये हमारी दोनों दीदी, मौसी, बाकी एक भाभी लोग हैं और गाँव की चाची दादी हैं जो कि पीछे बैठी हुई हैं। ये पीछे प्रेम जो कि हमारी गुनगुन बिटिया को लेके बैठा है और वो पीछे मंदिर दिख रही है आप सबको। मेला बहुत ज़्यादा था और आवाज़ भी बहुत ज़्यादा आ रही थी। और ये जो दादा हैं, इन्हीं के यहाँ से हम लोग लाई लिए थे। का करतिया हियाँ? देखात ना बा का, तोका झाड़ू बान्हत ही, चलत ही झाड़ू लगावे। हाँ, देखात तो बा। घूम के आए बाटू, खाना वाना बने कि नाय? हमका मेलो घुमाए, जौन खानो बनाई दी, तोका हम खवाई दी। मेलवा घूमू ना आए, बतावे बैठी है तू। दाल चावल बना बा। दाल चावल? हाँ। ए, तू तो कहे रहू जौन आटे शाम के खाना में जौन आटे दुई ऑप्शन रहे। हाँ, तो बा ना दुई ऑप्शन। का बा है? खात हो खा, नहीं तो रहाई द्या। तोहार दिमाग खराब है का? हमार दिमाग सही बा, तोहार दिमाग खराब बा। पूजा पर से उठा, तुरंत लिया चला आया, मेला तनको घुमाया नहीं। मेला में इतना भीड़ रही, चीं चाँ होत रहन, काने साने के पर्दा उड़ गया, तू गवाही करावे के पड़त। हम कान बंद कैली, कैसे उड़ी जात? कान बंद कैले, तू कथल बंद कर तू? हथवा लाई से। हाँ, जे जात जे देखत ना कहत हमका लागत आई पागल या टहरत या है। तुमका पागल कहत बाटे? हम नहीं कहत ही, जौन पब्लिक हुआ रहा तू कहत। पब्लिक कहत, कैसे कहत? कह दी तुमका ज्यादा शोर पसंद ना बा। हैं? हाँ। ज्यादा शोर ना पसंद है। हाँ। तो कहते का करे, हम घूमत ही है। अच्छा, तो हाँ। हम इनका गलत समझत फिर ना? हाँ, गलत समझबई करत। जा, मगर दाल चावल बना बा, वो खाए ले बस। हम चल रहे झाड़ू लगावे। झाड़ू लगउबई करबू। सुबेरे से बतावा आए त हियाँ 3 बजे तू खाना बनवती आ, बे संझा कहीं कोनो पतो ना है, न काव बन, न काव नहीं। का करी फिर? नमस्ते भैया रे, आप सबका वीडियो कैसे लाग कमेंट में जरूर बताइए। तो भैया आज का रहन है कि हम लोग जात रहे ही चंडिका जौन आटे हमरे हियाँ से थोड़ी दूर पड़त है, जौन की दुदुरिया के मानता रहिस हे, तो वहीं गवा गा है। ओकरे बाद वीडियो भैया शूट ना हो पाए है, तो आज हम सोचे कुछ आप सबका यही सब बनाए के जो है भेज के देख लें। और वीडियो अच्छा लगा होए तो कमेंट में जरूर बताइए, लाइक करिए, शेयर करिए। ओकरे बाद जे भैया नए होइए चैनल पे सब्सक्राइब कर लेइए। तो भैया आप सब जौन आटे देखेन होइए, वहाँ कुछ सीन में हम जौन आ बोले ना रहे, पीछे से आवाज बोले रहे, तो भैया बहुत ज्यादा शोर रहन है, वहाँ बोली तो फिर भैया आवाज ही ना आवत, यही बिना पीछे से बोले के पड़ा है। और ये बिटिया हमार गुनगुन देखत होइए आप सब, का लेखी है, ये खिलौना खरीद पाए भाई, 100 रुपये रहबई भए है। तो भैया मिलब अगले वीडियो में, तब तक के लिए बाय बाय। बाय बाय कह ले बेटी, बाय बाय, बाय बाय।